हेलो। हाँ, हेलो। हाँ सखी, बोला, कैसे याद किहू? अरे सखी, तोहे कहाँ भुलाइत है हम। का भा? कहत हई ना। हाँ। हमार बियहवा पड़ गल ह। अच्छा, congratulations. Thank you. कहत हई ना कि तोहरे फोनवा पे ना भेजे हई कार्ड, व्हाट्सएप करे हई। हाँ, तो फिर हमहू व्हाट्सएप कइ देबे, जौन देक होए। अरे ना टाइम मिला सखी, जानते हऊ बहुत काम रहत ह, अकेले हम हइयो हई। हाँ, तो हमरो बहुत काम बा, अकेले हमहू हई, व्हाट्सएप पे कइ दे, 501 रुपये लिखवाइ दू अपने भैया से। अरे नाही बहिनी, चली आउ, तू हमार अच्छी वाली फ्रेंड हऊ तब। नाही, हम आए ना पाउब, तो इतने तुका प्यार रहत ना, कार्ड लेके भेज देतू, केहू ना, तू ही चली आउतू। सही। तो छुछुआत होबू, जाए शॉपिंग करत होबू, मेकअप करत होबू, फेशियल करत होबू, आवे के छुट्टी ना ना तुका। कुछ ना कराए, तोहार इंतजार करत ही, तू पहिले ही आई जाउ शादी से दू चार दिन, तब चलब तोहरे संगे करवाई। दू चार दिन तार झाड़ू पोछा करे ना, तार घर के साफ सफाई करावे हुए। नाही रानी मोरी, हमरे मम्मा का लड़की कुल आल हइन, कुल करत धरत हइन, बुआ आल हइन, सब जने हैं, तोहें कुछ ना करे के, बस हमरे साथे साथे शॉपिंग करे के है। हाँ, चला ठीक है, देखी टाइम मिलत तो। हाँ, टाइम ना मिला तो भुलाऊ मत, कह देत हई। हम गुस्सा नहीं, तू हमरे घरे काहे कार्ड लेके ना आऊ? अरे यार, ना टाइम मिलल, यही से व्हाट्सएप कर दिले हई। समझ ला, हम तोरे घरे पहुँच गल हई, व्हाट्सएप कर दिले हई त। चला ठीक बा, आइत है। ठीक है, आऊ जरूर, टाइम से 2 दिन अगवा आऊ। ठीक बा, और सब ठीक है ना? ना आ पाबू तो हम भैया के भेज देब, चली आऊ। हाँ, हाँ, हम आई जाब, तू टेंशन न ले। ठीक है। चला ठीक बा, रखत है। रख। सखी के हमरे बियाह परा बा, चली माई से पैसा मांगे। ये का करत है माई जाए? अरे गेहूं बनवत है, आटा ना आए। आए तोहे ने आहा गेहूं बनावे लायक है? तार दू दू ठे पतोह ना बनाए सकती? जनबे कर तू पतोह फैशन वाली हैं। फैशन वाली हैं, बुढ़ाई दाई चली यहाँ गेहूं बनावे, गेहूं और आए दे बनावे, बनाइए माई लोगे, खाली खाए खातिर बाटी का? हे माई, ई कहत है ना, हमका 6500 रुपया दे दे। का करबू बिटिया? ओ माई, का हो ना कि हमरे सहेली के शादी बा, एक ठी लहंगा लेवइया, तबे मांगत है पैसवा। चला, अबे ढेर दिन बाटे, लिहू बाद में। ढेर दिन नाई ना माई, परसों के बारात आए। परसों के बारात आए? हाँ। तो कहाँ हम पैसा पाई? हम कमात है क्या? तोहर बाप बैठक ले ले है, केकर कमाई देई? भाई नहीं माई, हमका चाहे, हम लहंगा ले भी ना जाब ना, हम जाब जरूर शादी में, हमका 6000 रुपया दे, 6500। जा वहीं तोहर भाई कमात हन, न से मांगा। तू ना देवा सकतू? जा तू मांगा ना, हम कहाँ से देवाई? हाँ, चलो ठीक बा। जा। हाँ, माई दे कहाँ से दे? चली सबसे रगड़ा करी, झगड़ा करी, इन्हें पैसा देवाई। जाई के वहीं अपन समझा बूझल ला, हमरे बस का ना आइबे। अब जब भैये पैसा देने ना, भैये से फोन लगा के कहबे। हेलो। हेलो। हाँ श्वेता, का रे सोवत रहे का? बताओ, जल्दी बताओ, रख। आए भाई, तू हमेशा जब फोन करे तबे का बार रख रख, पहले हमार कुछ सुनत है? अरे रे, ट्रक चलाए का है ते पगलाओ जिन, बोल जल्दी बोल। हमका 6500 रुपया दे दे। 6500 रुपया तोके चाहे? हम ही कहत रहे ना। हाँ। 15 तारीख पेमेंट होए तो ले ली ना, रख। अरे भैया, हमका आजे चाहिए। हमरे सहेली के शादी पड़वा, हमका लहंगा लेके बा, तू कबो ना देवउ त हमका कुछु। हाँ, तू बिन देहे ले पावत हऊ ना। नाहीं, हमका पैसा दे, आजे दे बस। हम काल जाब शॉपिंग करब, परसों बारात आए। अच्छा, तो हम कहत रहे ना। हाँ। तोरे भौजियो के यहाँ बियाह परा बा नैहरवा। हाँ। हाँ, तो वो जवइया ही बा भाई, ओकर थोड़ा बियाहवा लेट बा। हाँ। हाँ, तो उहे 7000 रुपयो ले ले। अच्छा, भाभी से कहि दे ना, तब दे दे हमका। अरे त ले ले, भौजाई तोर बात माने। हाँ, हमार मानत यहाँ देखत है, माई गेहूं बनावत है, बात मानत है, बड़का बात मनवाए वाला जब ना दे तब हमसे कही, भाई भौजाई से मांग ले ना। अच्छा, ठीक बा। हाँ, तो 6500 तय ले ली, और जब ना दे तो हमें फोन करी। ठीक बा भैया, रखा। ठीक। अब जल्दी भाभी से मांगब। निबिया के पेड़ावा से निकली दुर्गा मैया, हो कि चमकत आवै ना, हो कि चमकत आवै ना, उनकर रेशमी चुनरिया हो। का हो बेटी? गा भौजी, गा, बड़ा निक गावत हो तू। तो यही कहाँ तू टपक पारू, हम सोचत रहे, याद करत रहे गाना। ई कहत है ना, भैया पैसा भेजे हैं। का रे भौजी, हमार कौनो इज्जतिये नाई ना? कवन इज्जत बा? लग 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 गोर डोलत बाटू, आई है मुंह बनाए हो। अच्छा, चला, हाँ। सहेली की कवन जाए जरूरत बा? स्टेज चढ़ जाबू, दुनिया कोई लड़कियां लाइन मारी हैं, लिपस्टिक झर जाए, उड़ जाबू, अच्छा। बेइज्जती होए कि नहीं? अच्छा, तू अपने भैया के बरतिया में जाबू, खाली घरे में बैठे खातिर जाबू, ना खात के घूंघट अरे, हमारे साथ में भैया रही ने, भैया का अखिया रिवाल्वर फेल बा, हाँ। जौनी को उठा के ताक दही ने, कुल अखिए मून लेइहैं। तू पैसवा देबू कि ना? हमसे ज्यादा बहस ना करा, ठीक बा? बहस करे भरे के एनर्जी नाहीं ना हमरे। पैसवा हम ना देब, हमरे नैहर शादी बा, हमहू जाब बजारे, पप्पू के माई के कहे है बिहान चले के उनके साथे लिया के जाब। मतलब तू पैसा ना देबू? नाही। ठीक बा, जाती माई के लिया के लाउब तब देबू तू। माई तोहार कहाँ गवंडर है, जा। माई के लिया के आई, माई इनकर त कहाँ तोप हईन। ये नदी के आड़ू दे देही 100-50, बताई देही जा ले ले। देब ना पैसा। हे माई। का बिट्टी? भौजी पैसा देत ना है, भैया देवावत ना, तब आओ। हमका चला पैसा देवावा, कह दे, दे दे इज्जत से। चल बिट्टी चल, देखी कैसे ना देत। हाँ, चला देवावा पैसा। भैया कह दे हैं, तबो ना देत हैं, मलकिन भाई हैं। हाँ, उठाओ। आ भाई। का रे हे, तोर कैसे हिम्मत परी हमरे बिटिया के नहिक्यार देही त पैसा ना देही? का भे अम्मा, कैसन दनकत हऊ? अरे हमार बिटिया पैसा मांगत त काहे के ना देही तैं? अम्मा, पैसवा कमई बा, जानत हऊ, हमरे नैहरे शादी बाटे। नैहर सम्हारे बिना ज्यादा ही चेत बा। बिटिया के हमरे दे बिना तू नैहर देखै लागू। अम्मा, देखत हऊ आजकल जेकरी के इहाँ जा न, ले ले देत ना, तो अपने सहेली बिना परेशान है। का इनकर बियाह हाँ, तो लहंगवा हम अपने खातिर लेब, सहेली बिदा परेशान है तो। लहंगवा पहिन के अम्मा का करिहें? देखत हऊ जमाना जरत बा, बेटहना लाइनी त मरिहें, कतौ बहक यही बेइज्जती होए कि नाय? चुपई रहू, बिना बात के बात ना, तू पैसा दा। देख ले माई, उल्टा सीधा जवाब लगावत हईन बिना बात के बात। लिया के चुमर के निकारा पे पेटी ना तोड़ नाइब हम। पैसवा कम बा अम्मा, हमही भरे के बा। कम बा न सब बा। तोहरे कम हो जाए चले, हमरे बिटिया बिना ना कम होए। अबे हम सीधे से बोलत है, अबे जब ना का करबू हो? बिच्छी कारक न्याय टेढ़ होब ना, त माई ही जबान बंद हो जाए। टेढ़ होबू ना, त न कोलेलिया उपार ले, बक्सवा तोड़ नाइब, तब देबू। हाँ, ऐसे ना दिहे पैसा। का चाहत हो ले, पैसा लेवा से? हाँ, पैसा लेवा से, हमका पैसा दे, हमका कपड़ा लेब, लहंगा लेब, अपने सहेली के बियाह हमरे आवे से पहिले कहन बियाह कर चली जाओ, दुल्हा देहे होते लेहे हो तू पैसा। हमरे दुल्हा ए, नैहरे में कैसे इनका बीता होला? अरे, आ गइन माई होइ गइन दुल्हा के। मालूम देत जे हइन ते यही हइन। माई और बहिन का जानी कहाँ चली गइन। आई हइन मलकिन हो। मलकाना त जिन देखाऊ। ना चुम्मा चलत दन हम ताला तोड़ नाई। अब्बे मारे बे खूजा ना, मुँह बंद होइ जा, जब पिट पिट बोले जा। ज्यादा ही बोलत हऊ। ना देबै, ना देबै। ज्यादा ही बोलत हऊ। ना दे पैसा। हमरे माई के मरबू हो तू, हमरे सामने। तोहर माई हो, समझावत है, ना समझ पावत है। अपनो टे हो जाइए, बेइज्जत कइ चली जाबू, बदनाम त हम सब होब दुनू परान। अरे राम रे। माई ये बदनाम ढेर उल्टा बोलते तोर पतो। उल्टा बोलत है, टमाटर से गाल ले हऊ ना, कौनो नोच लई हुई जाबू। हाँ, नोचवाई आइबा, नोच लई है ना, पैसवा दे तू बस, चाहे जौन हम तो लागत कानो सेट के हऊ, तबे मार उछड़त हऊ। हे, खबरदार से, सोझे बोलू। तू बुढ़ाई गयो, तोहार दिमाग का बुढ़ाई गयो बा। ए, खाली केरा बस। जबान नोच ले, ज्यादा बोलबू त। उ जमाना गा, चिट्ठी वाला जौन सोचे बाटी। चिट्ठी वाला। अब फोन वाला आई गयो बा। उहे कहि के आए नैहरवा से ना, तब जानती है, उहे सब कहि के आए। अरे नैहरवा जिन चढ़ा करा जानो। हाँ, नैहरवा ना चढ़ा करा। अब फोन लगाई भैया के लगे। फोन लगाई भैया के लगे, पैसा कहाँ देख के ना देती है। रहरी डाँड़े मेड़े दौड़ी हैं, इहे जानत हैं, जानत हैं, जैसे हमार बिटियो बा। उखी रहरी हम दौड़ी है, बिटियो तोहार जात बा। बहुत आगे हऊ तू। अच्छा, पैसवा तू अपने बराबर करे चाहत तू का हमरे बिटिया के? तोहरे बराबर ना होए, हमार बिटिया इतना शान से चली जाए ना, हमारे तू ऐसे देखता ही रहबो। होई न पाए, उतना सहुरवा ही नहीं आए बे बिलार। हाँ, रोज भौजाई फोन करके बतावत है हमसे। का बताए भौजाई? हाँ, का बताए भौजाई? ई रहीन ये हरदम नंगई फाने। भौजाई और तू, तू बहुत एक्स्ट्रा बोलत हू, हम जानित चला। फालतू जिन बोला, चल के दा पैसा। भौजी, माई रे, हे माई, माई रे, चल इनकर बक्सा तूर दे। चल, न देही पैसा, चल। हाँ, अपने जमाने के लागत डाकू, बदमाश गुंडा रहू का बक्सा? चल माई। ताई गुंडा रही तबे पैसा ना देत हई, समझे? माई, चल तूर दे। चल, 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 रुक जो, हमें उठाई दे। तोरे उठाई ना उठा। तोहार हम बत्ती से छटकाई दे। ओ, तोलो तो नहीं, तो हम बोलबो, तो हम मारब। आओ रे, आओ। मार हम 6000 रुपये का पठाई दिहे बाटन, माई बहिनी के काने में फूंक दिहन। उसका पठाई दिहन, जा ले ले, ले ले। अब न ले, न दे पैसे, जब 100-50 और धरे है, उहे झार ले बुढ़िए। बुढ़िया बहुत बड़ी नंगी है, ओसे दे के आपन जीव छोड़ाई। जब तक उ मरेन, तब तक हमार पीछे छोड़े लागत बा। जाई दे दे, नहीं ते हमार बक्सवा तलवा तोरी आए। चल बिट्टी चल, आओ। हे, ई चाबी से खोल, खोल, ले, ले, खोल, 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 खोल। खोल ना खुले त लियाओ लोढ़ा। ना खुले त। ना माई, चाबी हमन के ना लागत बा। हाँ, ना बे। छोड़, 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 हाँ, तालो चाबी लिया, तोरे मलकिन ले होइए ना, रुको, लोढ़ा लाओ, तलोय तोड़ दे। सही कहत है, पट्ट से लेके आओ, मार धड़ाधड़, टूट जाए। लियाओ बिट्टी लोढ़वा। ले माई, रुक, पकड़ते हैं हमारी। कहाँ जात हऊ हो? हे माई, तू का करे जात हऊ? पैसे लेबू त चला, हम देत हई पैसे। मुँह बनाए बाटू। जा, जा, हम पैसे लेके आवत हई। अहिन हमरे कोठरी में ताला तोरे। काहे खोआ और हीरा मोती धरे घर में का? उही जाओ अपने ससुरे ताला तोरू जानू। ये के ससुर ताला तोरे वाली? के आई? हम नंद आई। हाँ, नंद है। नंद है, हम तोहे बंद कर दिया, बता देत है। हे, खबरदार से ज्यादा बोले के कोशिश मत करू, समझू? काहे से पहले ही तो हाँ जी, एक बात सुन लो, बेटवा बियाह नहीं करे चाहत रहा, बेटवा कमा तू खा तो का पतोह लिया के बैठाई? सहूलियत से मांगे ना, जवाब कैसे लगाई ता? सहूलियत तो ही दिखाई जात खानदान में, तोहर पट्टीदार ना है जानू। एक मड़ई छाई दे, हुई कोठी में हुई जाए परी रहो, और ताला तोरे आई हो ना तो हे, हमरे माई के तो कहू ना। अपने माई घेरवाई ले जा, अपने घरे टंगिए पकड़ के। हाँ, बियाहवा होई तो घेरवाई ले जाबे। तो लागत भाग जाओ बिना बियाहवा के। हे, चला, तू चुप सब रहो। पैसा लेके आओ, चला। कैसा, हाँ, पैसा दे दे बस। कैसन रे? तोरे घरे जा। सारी राज रियासत हमार, आई हैं पुजावे। तोहई के न रहे दे जब तक जियब। बिटिया के बाजत हौ, का करबू? मुंह बंद कइके रहा ना। मुंह बंद ना कर। चुप रह माई, चुप रह माई, माई ते चुप जितना रह। हम कही उतना चला। माई ते चुप रह, खाली पैसवा दे दे हमका, बस बात खत्म। तू पैसा तू कमाई ले, भाई कमा, तू ना कमाई ले। भाई कमात बा, काहे के हम कमाई? तोरे हाथ गोड़ जल्दी जल्दी पैसा लेके आओ, हम तो हम कमाए हो, तू काहे के हमरे भाई कमाई पड़त है, तो हम कमा जाए के। यार भाई, तब तो चला, हमें आना ही चला, हमारे घरे चला। हाँ, नहीं चला डीजे गया। रथ बाजत पठाई दू। का पठाई दू? अब नहीं रही हो तो। पैसवा दे तू बस, पैसवा हमको साढ़े चला, हम लेके आवत है पैसवा ना। हाँ, ठीक। वाली भाई। जल्दी लेके आओ, हम ही बाटी। बुढ़िया एक हिस बा, बिटिया दू हिस आगे बाटे। हे भगवान, महतारियो बिटियो दुनो महानंगिन है। चली हम 6000 रुपया दे दे, ना 6000 चक्कर में जौन हम 50,000 धरे है ने, उन्हन उहौ देख ले ही हमार। ये सब हमें अब भाई खाए ले गई हैं। अब सारी उमर हमार परी बताओ, बिने हम ताला खोले दरवाजा खोलत है। बुद्धियन हन हमार खाए ले जाही दुनो महतारियन धियो। पैसा दे दे। हे माई, पैसवा लेके आवत नाई ना भौजी। अरे तहिया, तहिया गठिया के जब धरे बाटे है, तहिप त, जब छोरे निकारे गिने तबन लेके आए। हाँ माई। ला पैसा ला। केस फेंकत या लाइके, पैसे की इज्जत ए, ले ले जा, उड़ा लेके। हाँ, उड़ा। हाँ, देरी ना, अंदर पैक होई पैसे। हाँ, नाई ना पैक होई जाए। हे ननद रानी, रची सुन ला, आज से माई धिया हमसे बोलू जिन, अगर हमसे बोलू तोहरे भैया कसम ब्याह। हाँ, जिन बोलू, जिन बोलू, तुझसे क्या बोले चाहत बन नागिन, औ तू नागिन। बहुत सपना सजाए रहे, जब सुतरी रहे तब से तोहरे बारे में सपना हमार सजत रहा, लेकिन आज सारा सपना तू हमार तोड़ दो। हमारी ओर ताको जिन बूढ़ा अपन बुढ़ाई याद कैलू। बड़ सपना, बड़ा सपना सजावे लागू। नैहरे में ना सपना सजावे के पाए होबो। सपना सजावत ना, हाँ। उल्टा सीधा बोले हमारे, सपना सजाए। हमार बिटिया जो कुछ मांग लिया तो इतना बड़ा सपना इनकर हो जाए। हाँ। चल माई, हम जाती लहंगा खरीदे, अब खूब निक के लहंगा ले, तेरे खातिर हम साड़ियो ले आओ। जो। दोपहरिया में दोस्ते से मिले चला आए बिना फोन लगाए, पता न बा कि ना बा, चली देखी त। बालक के पास पड़ोस। बच्चों में अनुशासन की भावना, समझदारी, आत्मसम्मान आदि शील गुणों का विकास होता है। यदि दूसरे तरफ चोर, डकैत, अपराधी व्यक्ति अधिक हो तो बच्चे उनका अनुकरण करने लगते हैं। के खड़ा बा मोहरवा पे? लागत भैया से मिले हैं। चली भैया के बताए दी। सरवा, यही विदा कहि जात है ना, मीठा ज्यादा ना खाए के चाहे। इतना खाए ले, सबेरे से सात दाईं जाए चुके, अबहीं तक पेट साफ ना भय। पता न का होई गे सरवा एम्मा। हे भैया, का रे? का जाने के आए बा, तुसे लागत मिलवैया। बैठाए, बैठाए। नाही, हम देख के हम कहीं जाई, पहले भैया के बता दी, पिछड़ो होइहैं। एकदम पगलेटे है तैं। पहले जे घरे आके पानी वानी देक चाहे कि ना देक चाहे? हम चिन्हत ना रहन भैया, एक मारा। जाओ, फटाक से पानी वानी दे। अच्छा, ठीक बा, जल्दी आवा। चली यहीं तुरंते बतावे, पानी वानी ना देक बैठाई ही पहले। आवा भैया, बैठा। ले भैया, पनिया पी ले, मीठवा लेके आवत ही। राहे दे, मीठा के चक्कर में जिन परा, पानी बहुत हो। अच्छा। पानी हम पी लेते हैं। लड़कवा के पेटवा भले निकला बा, लेकिन स्मार्ट है। हमरे दोस्तवा के यही बहिनिया हो का लागत, हरदम ही बात करत रहत है। बड़ी सुंदर बा, बड़ी अच्छी लागत हमें। कुछ कहत हा का? नाही, कुछ कहत ना है। नहीं, दोस्तवा के बुलाए दे तू। अच्छा, बुलाई भैया, हमरे आवत हैं। अच्छा, अच्छा, ठीक। कहो, कब से गइन बुलावे, आए। अच्छा, आइए। हे भैया, ई कहत है ना? हाँ। भैया के हमरे पेट खराब रहा सवेरे से। हाँ। लागत चला गइन दवाई ले। अच्छा। हेला नंबर बतियाई ले है। द। उनका मोबाइल नंबर हो ना? हाँ, उन्हीं का। ठीक बा, हम चलत ही, फोन करके बात कर लेब। नदी कड़ू केतना लाइन देन तबो ना। जाने कौन लइका है, तनी पूछी बहिन के घरा कैसन आरा लड़का रहा ई। जेठ के दुपहरी घामे जरत जमीन हो, कोरवा में लेला राजा जी, अबहीं बहनी कमसीन हो, कोरवा में लेला राजा जी। का भौजी तुहू? अरे हे बहिनी, हाँ? ई कहत है ना कि हऊ आया रहा बहिनी। कहाँ भौजी? और गाड़ी से के बेटहना आया रहा, वो जात रहा। अरे वाह, हमरे भाई एक दोस्त रही न, तो भैया हमरे लागत चला गइन दवाई उवाई ले। हाँ। हम कहेन लावा नंबर दे दिन, नंबर दे दिन, चला गइन। अच्छा, नंबर देहू, हाँ? हाँ। भैया के देहू कि अपन? का भौजी, तोहूँ भैया के नंबर देब कि अपन काहे अरे देबे? बहिनी, समझावत है, जुग जमाना बड़ी खराब है, जानत हो कि ना? नहीं। अब नंबर पाए जइहे ना, तो दूसरे के मोबाइल से टिप टिप बार बार यही बोलिहैं, "हेलो, कहाँ हो जान? हम तुमको ये करते हैं, तुमको वो करते हैं", ये कुल करिहैं, यही से हम कहत है। नाही, ऐसन कौनो मैटर ना, हम ई सब चक्कर में ना पड़े, जानत हो। हाँ बहिनी, परबो मत हमार भौजाई बहुत खतरनाक है, हमका जियते मार दे। हाँ, ई त हाउ, तोहर भौजाई बहुत खतरनाक है। हाँ। एकदम तीखी मिर्चाई। अबे कोई पीस के पी ले ना, तो ओकरे बौसीर उभर जाए। अच्छा भौजी, ई कहत हई हम। हाँ। जैसे तू कौनो कामे से जात रहो कि खाली हमका समझावे आया है? नहीं बहिनी, आए रहे कुछ कामे से। हाँ, तो जा अपन कमवा कइले। तोहरे पिछुआर में बोए पियाज। जा, वो जा। जात लिए देखे, देखी घास उस जाम गल उपारे। हाँ, जा ऊपर ध्यान दे तू। वो हम देखे, हम कहे कौन बेटहना, एकल्ले बिटिवा बा घरा, कौन बेटहना आ रहा, बड़ा मुस्कियाता ही जात रहा बहिनी। हाँ, माई हमार सारी जिम्मेदारी तू उनके दे है ना, जा यहाँ से। काउ गरमा, तू तनकी पूछ रहे त काउ तोहार बिगाड़ ले जात ही हम। रच्ची हंस के बोल दे ना, जैसे लागे सगी भौजाई होइ गए हैं। अब लवंडा आए बात का केहू बोले चलन ना, इतना आया है इंक्वायरी ले। ट्र, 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 ट्र। भैया के मोबाइल फोन आवता है। ट्र, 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 ट्र। ये यार देखी तो। हेलो। Hello. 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 हाँ, के बोलत हौ? हेलो। हाँ। बोला, केस बोलत ना आया है? अरे, हम कहे के बोलत हौ? हम श्वेता। अच्छा, अच्छा, अब वही समझे, जौन पनिया लेके आए रहू का? हाँ, हम वही नहीं। अच्छा, अच्छा, चला, अब बात तोसे होई है, बड़ी खुशी मिली हमें। हम और? का हम भैया के फोन ओन छोइत ना, लेकिन हम कहेन लावा देखी के के फोन आए, उठा और ले। दोस्तऊ कहाँ बाटेन? बाटिन ना, कहूँ गा हैं। चला, अच्छा, ठीक बाटे, यहीं बताए दू, अब बातचीत तोसे होई के बा। और ठीक हऊ न तू? हाँ, हम ठीक है, अपन बतावें, आप का करत हिन? अबे हम पढ़त हई। कई में? एमए करत हई, एमए फर्स्ट ईयर। अच्छा, हमरो फर्स्ट ईयर है। अच्छा, अच्छा। तब तो दोनों जने एकदम मिलत जुलत बा हर एक चीज। हाँ, मिलत जुलत तो है। लेकिन ये एक चीज देखे कर बुरा न मानत त कही। हाँ, बोला। तू बहुत सुंदर हो, बहुत अच्छी लागू हमें। सही में? हाँ, ऐसन देखे जान जा, का बताई, तोहें खराब न लागे, देखे के बाद एकदम जान जा, पूरा हमार एकदम करेजा हरियर होई। हमके इतना सुंदर लड़की पहली बार देखत है। सही बोलत है ना? सही बोलत है, गलत ना बोलत है। हमके बुरा लग जाए, वहाँ गरिया उरिया लगबू, यही नाते ना कहत रहे। ना, ना ही हमका बुरा ना लगे, काहे से ना कि आपके थोड़ के ये पेटवा निकला है, लेकिन हैंडसम है। उहे पेटवा के वजह से थोड़ा दिक्कत बाटे, उहे सब कह देत, बाकी और कोनो दिक्कत त ना, सही कहत हऊ। अच्छा खासा बटवे के रे हम। हाँ। एक बात कही? हाँ, जब कहा। पहली बार तोहें देखे रहे ना, मन में हमरे ई ख्याल आए कि अगर ऐसे लड़की से हमार शादी होइ जात, पूरी जिंदगी अच्छे से हमार गुजर जात। सच्ची में? हाँ। तो अगर बुरा ना लागे तो हमहू एक बात कही? कहा, एकदम बुरा ना लागे, काहे बुरा लागे? हमहिन से कइले ना, वैसे भैया साहब से पटबो करत है, कराई दी हैं। अच्छा, एकदम सही में कहत हऊ तू? हाँ, सही में कहत ही। अगर तू कहतू अपने भैया से ना, भैया जरूर तोहार तैयार हो जाते न, तो हमसे तोहार शादी सेटिंग हो जात। अच्छा, ठीक बा, हम बात करी थे भाभी से। चला ठीक बा, भैया भाभी दुनू जने से बात करा। ठीक बा, रखत ही ना, भैया जी फोनवा अपन खोजे लगी हैं। ठीक बा, ठीक बा, रखा। ठीक बा, ख्याल रखा, पेटवा थोड़ के अंदर कइले। ठीक बा, ठीक बा। गजब यार, हम तो सोचे ना कि जौन लड़का को हम देखे रहे, वो पट जाए। ट्र, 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 ट्र। कहाँ बोलत मोबाइल ये? ट्र, ट्र। इनके जेब में। ट्र, ट्र। हेलो। जी। श्वेता बाबू, I love you. कवन नदी के आड़ा I love you कह काट दिएस? चले पूछी ते, कवन I love you कहत है? पहली पहली बार मोहब्बत की है, कुछ न समझ में आए मैं क्या करूं, इश्क ने मेरी ऐसी हालत की है। पहली पहली बार तेरे भैया के मोबाइल पे फोन आया है, कुछ न समझ में आए मैं किससे पूछूं रे। का भा भौजी? का भा भौजी? तोहई नाई पता कितनी पूड़ी बेलत हऊ? कुछ काव कहे चाहती है तू? बहुत बढ़िया सपना सजत बा। काव कहे समझू ना, कहे तब ना। हम गाना गावत रहन तू, लेकिन हमहू गनवा गावत है। लेकिन तहार गनवा दूसरे दिशा में भागत रहे। त I love you वाला गनवा गाई दे। अरे भौजी, तू कैसे कतौ फोन लगाए रहू का, एका बतावा। नाई भौजी, ऐसन कौनो बात नाई ना। सोझे ना तू बतावे वाली हऊ। अपने आपे हवा से उड़त बा, तोहार नाम जान के कहत I love you Shweta. ई नंदिया गाड़ा फिर फोनवा करे। कमन है लड़किया, बतावा फट से। भौजी, हम ना जानित, लागत कौनो रॉन्ग नंबर आ रहा होए। तू सीधे से ना बतावे वाली हऊ, अब मंगुरी हमें टेढ़ करे के पड़े। चल थई तोहरे भैया से बताई थे। हे, ना, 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 भौजी, देखा, हम तुझसे झगड़ा वगड़ा ना करी, देखा, तू कितना मानी। बतावा ना, कमन लड़किया है वो, कैसे I love you बोलता, I love you का होत है? भौजी, तू गुस्सा आबू ना? नहीं, बतावा ना, बतिया हम जानी ने। I love you मतलब हम तुझसे प्यार करी थे ही होत है। तब बेटहनो तोहसे प्यार करत का? शायद, शायद ना, हाँ, कंफर्म बा। तू नोहे पता ना आइ बा। नाहीं, देख भौजी, देखते हमार सबसे अच्छी वाली भौजी है ना, क्यों माई वैसना। अरे अच्छी अच्छी छोड़ा, बात का है, तो हम ओसे करत है, उहे तोहसे करत है। नाहीं भौजी, बात ऐसे है ना, जैसे हमहू करी थे। प्यार करत हू? हाँ, जैसे तू भैया से करत हू वैसे। हम तो बियाहे बाद प्यार करे लागे। तो हमहू बियाह कइ लेब ना। चला, भले तू प्यार करे ला पियाई गए हऊ, अब बूढ़ा घमंड ना कुल झरे। कौनो बात ना बिट्टी। सही में भौजी? अरे, कुल आज जमाने में एकदम आम बात है। तो केहू से ना बताऊ? नाही, कुछ ना, कौनो बात ना। तोहर सपोर्ट है क्या? प्यार वार एकदम सरल होई बा, जैसे पढ़ाई लिखाई सरल होई बा, हाँ। वैसे प्यार एकदम भर्राटा चलत है। अरे राम रे, हम जितना सोचन भौजी हमार मान गई, हम सोचन आदमी हमार सपोर्ट करी। अब बूढ़ा सही रही है। अरे भौजी, हम सोचे ना। अरे, अब तू बहुत बढ़िया विकास करबू बिट्टी, हम बड़ी खुश सही। सही में? ऐसे तो लड़की सोचत रहे हमरे घरे में ऐसे लड़की हो एक कौ। चला भौजी, देरे सही, लेकिन हम भयन त। हाँ, तब का, जे निके रहे, वही तो प्यार वार होए। चला, ऐसे तू खाना वाना ना बनाओ, हम खाना वाना बनाओ। अरे, हम कुल करब, तू प्यार में लपटियान रहा, कौनो गड़बड़ाए नहीं पावे, कौनो दिक्कत होई, नाही। मन धन जुटी रहा, जान लू पढ़ाई है। मोबाइल वोबाइल दे जाओ टाइम टाइम से। मोबाइल ये कहा एकदम खरीदवा के देवाई दे। मोर भौजी जवन कहबू हम उहे करब, लेकिन माई अरे तू डेरा जिन बिट्टी, हम तोहार सपोर्ट करब, तो मजाक मारी कहत है। हाँ। हाँ, और का? तब हम अब कुल काम तहार कई देवा करब, आए? चला ठीक हो। हाँ, ठीक बा, गुस्सा ना है, चला। अच्छे से उसे बोली बतिया ना है कि चार दिन बतिया फिर टेढ़ हो जाए। नाही, अच्छे से बतिया, अब शादी तक मामला पहुँचे। चला ठीक। ठीक बा। सपोर्ट हम करब रानी की। हम ये जाने चाहत रहे, सही बतिये है, गलत है। हाँ भाभी, सही सुन बतिये। लिहे रहे ना। चला, हमार गुड़िया निक है इनके। अगर हमार भौजी सपोर्ट करत हैं, समझ ला कुल रास्ता हमार एकदम क्लियर बाटे, कौनो दिक्कत ना है। का भौजी? का बिट्टी? केस तू झाड़ू मारत है? हियाँ दे हमका झाड़ू दे, कैसे तू झाड़ू मारत है? चला मारा। हम बाटी ना, हम सब काम कर लेब, तू टेंशन ना लेवा करा। यही तो हम कहिए सोचत रहे, केहू मिले हमें ऐसे। ठीक हो बिट्टी, तू बहुत बढ़िया लड़की हो। हाँ, अब हम झाड़ू उड़ू सब काम करे जाब, भौजी हमका मोबाइल देंगे बतलाई खातिर। का भा? झाड़ू ये मार के हमार कपड़ा धोई दू तो। अच्छा, ठीक बा। हाँ, और कौनो काम लागे सपोर्ट बताओ। ठीक बा, ठीक बा। अब भौजी मोबाइल मिले बतलाए खातिर, कौनो दिक्कत नहीं ना। चली भौजी के साड़ी धोए दी, भौजी हमसे खुश रही हैं। चली अपने भौजी के साड़ी धो के फैलाए दी जल्दी से, आज हमार भौजी खुश रहे हमसे। और नाचे का हम माइक का हम भौजी से लड़त रहे, इतना अच्छी है बेचारी, हमार सपोर्ट करत, फोन ना बतलवाए। हाँ, धो के फैलाए दी जल्दी से। हे बिट्टी, हे। का भौजी? ए, तोहरे करेजा राजा फोन किहन, ला बतियाइ ले। सही में भौजी, तुका कौनो दिक्कत नाई ना? अरे, हम म्यूट कई बोलत है, कौन दिक्कत? सही में भौजी हमार कितना नीक है, इतना ज्यादा सपोर्ट तो कौनो भौजाई ना करत होइहैं। देखी का कहत हैं। सही में म्यूट करे हैं। हेलो, का हो? का हो मैडम जी? का करत है? का करी, ऐसे बैठे रहे, तोरे ख्याल में डूबा रहे। अच्छा। तोसे मिले के मन कहत रहा। सही में? हाँ। हाँ, लेकिन मिले के बा ना, तो हम तुका बताब, जहिया भैया घरे ना रहिहैं। चला, भैया के ठीक बा। बहाने आया और मिलू लेबे, कौनो दिक्कतो ना होए। चला ठीक बाटे, बताऊ, जल्दी बताऊ तनी। लेकिन हमहू याद करत रहन तोका। का करी, हमहू बहुत मिस करत है तोहें। सही में हमसे प्यार करे लागा है ना? एकदम, तोहरे सिवा हम दूसरे के देख ना सकी, तू प्यार करे के बात कहत हो। हाँ, हमहू वैसे प्यार करे लागे है। ठीक। चल, बात है। ठीक बा भैया, न रही तो बताई बा। ठीक बा, ठीक। ठीक बा। अब चली जल्दी जल्दी साड़ी धो के फैलाए दी। हटे हटवले ना हटे नजरिया हो, जन मारे जान हो मरून कलर साड़िया। कितना सुंदर है, हम सही में देख के ओकर प्यार हो गयो है बेचारा। का रे हे बंदरिया, भौजी की साड़ी हरदम तक कचार देती हमार। भैया। हमार शर्ट मनई ना कचार दे, ई जिन कर। लागत भैया सुने ना है, भगवान बचाए दें। ठीक बा भैया, धोई देबे। जब से हमार बिट्टी प्यार में लपटियान है, तब से हम रानी बन बैठी है। बढ़िया भा, बहुत अच्छा भा, आराम तो करत है कम से कम। हे भौजी। का गुड़िया, का भा? ये कहत है ना। का भा बिट्टी, बतावा। एक ठे बात कही, बुरा बोला, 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 बुरा ना मानबू ना? नाही रानी, तोहे बिने बुरा मानब? तोहे बिने हमार जीव जान से लेके हाजिर बा। हमरे ओन कहत है ना, मिले खातिर कहत है। मिले खातिर? हाँ। बिना शादी बियाह के तोहर मिले के मन कहत है? हमार ना ओन्हे फोर्स करता है। अच्छा, चला, कौनो बात ना आवे। एक ही लेकिन तू हमार काम कइ देतू, तब तोहे हम पक्का मिलवाई देब, पक्का। का भाभी? बताई? हाँ। उहे जौन अम्मा हमार झुमको नान भरे के लेहे बाटिन, कह देतू बदलवाए, तनिके बड़ा करवाए देतिन। अच्छा, हाँ, हमहू को निक नाय लागत, बहुत छोटवार बा ना, तोरे मुँह पे निक नाय लागत। नैहरे गई रहे, सब मजा लेत रहा, अब हमरे मुँह से निकर के हमरे वो बनवाएन है। सब कहा इतना पैसा कमात है, नहीं नान भरे के बनवाएन है, सब मजा लेत रहा। अगर बिट्टी हुए तू अम्मा से बदलवाए के बड़ा करवाए देतू ना, मिलवावे के कहत हऊ, तोहार हम बहुत कुछ कइ देब। चला, हम माई से कह दे, तू बनवाए दे। अच्छा, ठीक बा भौजी, हम बढ़वाए देते, दिक्कत ना ले तू, लेकिन सोचो। हाँ, ठीक बा, पक्का हम तोहार हेल्प करब। पक्का ना? हाँ, एकदम तोहार हम बॉडीगार्ड होई के हेल्प करब। अच्छा, लावा, चला, चला, माई से कही फिर बढ़वाए। जा, कैसे? माई से कहा वहा, तब जैसन कहा हमें बताओ, जब तक झुमका बढ़े न, तब तक काम होए न। अच्छा, ठीक बा, तू टेंशन ना रख, एकदम टेंशन फ्री रहा। ठीक। मिले के तो हमरो मन कहत है, चलते ही आजे माई से कही के भौजी के झुमका बढ़वाए देवे, तब मिलवाए देइहैं। का माई? का बिट्टी? चश्मा में कुछ लाग ग रहा का? हाँ रे। माई हो। हाँ, बोल। ये कहत है ना, अरे भौजी के जौन छोटका झुमको दे आ, बढ़वाए दे तू ना। अरे राम रे, आ गई सोर्स लेके। सोर्स लेके ना आए माई। हाँ। देखा, प्यार से कहती, अब नैहरो इहरे जात है, इतना नीन नीन झुमका निक नाई लागत, आजकल के पहिनत है? निक लागे चाहे ना निक लागे, हमरे पैसा ना है, झुमका उमका ना बने। अरे माई, नहीं तो सब देखत हिन, कहीं एकरे ससुरो वाले ये नीन नीन गहना दे हैं, लागत भिखारी उखारी हैं। तो हमसे का मतलब? मतलब ना, अपने सबका बेइज्जतिया होत है, बनवाई दे एक ठे झुमको है तो। तोर कहत बनवाई दे, ओकर ना बनवाई। अरे माई, देखते दुई आँख ना का, ठीक बा, बिटिया पतोह में कोनो अंतर नाई होत है। इतना निके हमार भौजाई बाटे, तोरे रच्चो लाज शरम नाई लागत? हाँ, लागत है तब। हाँ त बनवाए दे, बढ़वाए दे उनके झुमकोआ। नैहरो ओकरे बियाह पर बा बेचारी जाए निन्नी निन्नी झुमका पहन के। सोचा ना, भाई कमाए कमाए देत बा, गठिया गठिया धरतिया। चल के झुमका बढ़वावा उनकर। भाइये कमाए कमाए देत हैं, गठिया गठिया धरतिया। ई ना सोचतिया झुमका बढ़वा दिया था, तब निन्नी निन्नी बाटे। कम बोल, कम। हमार बेटवा हो दे ना कमाई के। अच्छा, तोहार बेटवा तो उनकर भतार ना हो का? काहे बियाहवा कियो बेटौरा एक खेलौतो जिंदगी भे। अरे ओ राम रे। अरे राम रे। मलिकाना तो जिन हमसे की। मलिकाना ना करते, झुमका बढ़वावा भौजी का। ना बढ़वाई। कैसे ना बढ़वाबू बूढ़ा? ना बढ़वाई। कैसे ना बढ़वाबू? कुछ करबू का? कुछ करबू का? बहुत कुछ कइ लेबे, बढ़वा दे झुमको। ये झोंटा पकड़ा, उपार के बाद फेंक दे। फेंक देबू, फेंके कर दी, पैदा करे, काहे पैदा कियो फिर? हाँ। आए हैं हमसे मलिकाना करे। जो हट के, हम ना हट के ना बनवाई। जा, चला भौजी के झुमका बढ़वावा। ना बनवाई। बनवाउबू तू, दौड़त के बनवाउबू। कमाए कमाए देता खट खट के मार मेहरारू लड़के सुखे रहे, और तू यहाँ काट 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 ताला लगा रहा सब जगह। भौजाई के बड़ा सतावत या। नहीं, उड़ाई दे, बिना कमाओ ते कुलावे के बा। ओकरे में गलती ना है ना, तही रद्दी है। चल, चल, हमें रद्दी रहा है। हाँ, झुमका बढ़वाए दे जैसे कहत है। जब से जियब ऐसे रद्दी रहा, वैसे देखता ही हूँ। हम ना ऐसे ना देखब, झुमका बढ़वाए दे कहत ही। ना बनवाई। आखिरी बार कहत ही माई, झुमका बढ़वाए दे भौजी का। कुछ करबी क्या? आखिरी बार कहत ही। कुछ कर डालब हम। और जौन कर डालब ना, तू पछताबू जिंदगी में कि तू झुमका बढ़वाए दे माई कहत ही। हट के जो, हट के जो, हट के ना जा, झुमका बढ़वाए दे माई, भले हमरे बियाह में कुछ ना दू। दिमाग चाट जात है, का जानी कहाँ से आई के। हम का जानी माई बढ़वा दे झुमका, का दी भौजी का है, त हमरे बियाह में कुछ ना दे। का होई गे रे तोरे? पहिले तू ही भौजाई देख तै खर खात रही, काहे उही बिना मरे लागी? हाँ, पहिले हम नादान रहेन, अब हमका भौजाई कीमत समझ में, हमार इतना इज्जत करत भौजाई हमार, तो झुमका बनवाए दे, ओके बढ़वाए दे झुमका, माई कहत है। नहीं, नहीं, हम ना बनवाई। ना बढ़वाबू, हम रोब। ना देख। अरे बाप रे बाप। अच्छा, चुप मार, चुप मार, चुप मार, चल बनवाई देबे, चुप रहो। बढ़वाए देबू? हाँ, हाँ। हाँ, ठीक बा, चला, आज ही जा बढ़वाए का बा। ठीक है। चला। चल। जा बाजार से बढ़वाए लावा। सब कहत है पियरवा सरसों में बहुत तेल होत है। अब की पियरवा सरसों चलत है बनाइब और पेराइब, देखी केतना अब की तेल होत है। हे भौजी। का बच्ची? माई मान के, चल झुमको दे दे, जाती है बाजार। सही में? हाँ, बाजार जाती है, बदलवाए दे आ जाए। हे बिट्टी, वहीं अलमारी में रखे है। हाँ। ऊपर वाले डब्बा में ले जा, अम्मा के दे दे, अम्मा हमें देखिए पे उनके चार बुखार चढ़े। अच्छा, ई कहती भौजी ना। हाँ। फिर मिले खातिर बोला ली, माई जाती है तब। माई जाए दे, तुरंते हम मिलवाए देत है। तुरंत ना? यही लागे तोहार सारा काम ओके। पक्का ना? पक्का एकदम। अच्छा ठीक बा, जाती दे के आई थे। हाँ जा, वहीं अलमारी में बा, डब्बा में रखे है। इज्जत जाए चाहे रहे, बुढ़िया हमें बहुत छौके, बड़ी सुधारत रही। अब जब बुढ़िया के बिटिया फुर्र होए ना, तब बुढ़िया के समझ में आए। बर्बाद होए चाहे रहे चाहे जाए, हमसे अपने काम से मतलब, हमें फायदा मिले के चाहे, ये बुढ़िया नंदिया देश जाए, ऐसे ना मतलब। देवी रे बिट्टी, अब तक बहुत अकतान रहिन है, जाए बिना तैयार भए त निसकत नाय हैं। ले माई ले, भौजी हमका देख गए रही। अच्छा, अच्छा। हाँ, गई बा गोरू कोयर डावे। अच्छा, ये और बड़ा बड़ा और लेबै बड़ा बनवा दे। चल, ठीक है। हाँ, ठीक बा, जाओ। और कुछ खाए खातिर ले आऊ। का खाबे? Manchurian rice है। तोहार तब तक मुहाई बावत हू हरदम, मंचूरियन खाई ही। ले आए माई। चल, ठीक है, पैसा ना लागे का? फ्री में दे? नाही, पैसो लागे, लेकिन ले आऊ। चल। हेलो। हाँ डार्लिंग। कहा थे ना, इधर सब जुगाड़ बैठ गया, A to Z सब रेडी है, खाली तू आ जा बस। बस, बस, हमें ज्यादा ना तो 20 मिनट समय दे, हम पहुँचत है। अच्छा ठीक बा, जल्दी आवा, I am waiting. एकदम, एकदम, फट से पहुँचत है। ठीक बा। चली, मैडम जी बुलाए हैं, देखा का होत है। अरे! का हो? कहाँ जात है? तनी भैया माई क दवाई आने जात रहे। हम तो कही हमसे मिले आवत रहे, हम तो रस्ते में भेटाई गए। नहीं, नहीं, माई क दवाई आने जात है। तू कहाँ जात है तू? तनके हम जात रहे चौराहे पे। ठीक बा, चला, हम जाई दवाई ले ली। हम कहे साँझ होई, तनके पेपर ऊपर पढ़ ली। ठीक बा, ठीक बा। जा, अच्छा, चला। का हो, आ गया? आए तो गए, लेकिन बात बहुत डर लागत है। का हो? तोरे भैया रास्ता में हमसे मिल गए ना, तो हमार हालत ही खराब हो गई। अरे, तू डरा ना, कौनो दिक्कत ना। भैया कहाँ चौराहे पेपर पढ़ा है, अब अइहैं ना। हम उनसे बहाना मार दे, माई क दवाई आने जाते हैं। अच्छा, अब माई हमरे गए हम मलहनी। हाँ। गए हम भौजी के हमरे काम रहा कुछ। हाँ। केहू बा ना, भौजी यहाँ, भौजी हमरे हमारे यहाँ कौनो दिक्कत ना, ना, एक दिन बड़का भैया यहाँ ट्रक चलावत हैं। तब चला मड़इया ओरी चले पिछोरवा। अरे चला घर में कौनो दिक्कत ना, ना तू डरा ना, काहे डरात हा? चला अच्छा ठीक है। हाँ, तिनको ना डरा भौजी। ए बिट्टी, आइयन का? हाँ भौजी। अच्छा भौजी, भाभी। हाँ भैया। और ठीक बाटू? हाँ, और आपन बतावा। हमरो ठीके बा। डरा मत तनी केउ ना, हम हई ने, तू सब काहे डरात जात हा? डर डर, दुनो जने डर डर बतियात हा। हदस होत रहा, डर लागत रहा। नाही, तोहार सब जोड़ी बहुत अच्छी बाटे, डरा मत। चला ठीक बा। चला भौजी घरे। हमारी बारी है। चला घरे। अच्छा। गाँव देश बा, चला चला, घरे। चला, चला। बिट्टी, तोनिए के लोभान रहू का, बड़ी मस्त तोनिए बा। अरे भौजी। चला अंदर, चला अंदर भौजी, चला। चला, चला। बतावत जाया जब खोले को। 1 घंटा से सब घुसुरे हैं, निकरी हैं ने। इन्हें सब हम एकदम से काम समाप्त आज कर दे। ए बिट्टी, बिट्टी, बाहरे आवा, यहाँ आवा, की बात बताई। का भा भौजी, कौनो दिक्कत? हम दुनू जने से कहत है ना। हाँ। का भौजी? हे बिट्टी, एक ही बात कहत रहे भैया तोहूँ से। का भौजी? कौन बात भौजी? दुनू जन हम ही कहत रहे ना, ई रोज के मिले धुकुर धुकुर, हाँ आवा, हाँ आवा, फोन बतियावा, केहू आ जात हटाई ले, ई कम अच्छा लागत है। का करी त भौजी? तू सब सुख से जिए त ना होबा। अरे भौजी, साफ साफ बोल, बोले का चाहत है? अच्छा, सुख से जियत हू कि नाई? हाँ, नाई, सुख तो जियत ना है। धक लाग रहा हो कब से, माई आइन जाए, ये आइन जाए, वो ना आइ जाए। तब एक ही बात कहवाइए रहे, मनबू? बोला तू। मनबा भैया तब बताओ, कही। बताओ, काहे ना मानब? केहू आवत त ना बे? नहीं, केहू ना आवत बा। चला, डेराया जिन ना तो हम घर है बात बनाई ले, केहू आउ जाए। हम ही कहत रहे ना, कमात धमात है? हाँ, हाँ भौजी, हाँ। कमात धमात है न बिट्टी, टेंशन ना तो है, मारे रूपी पहिना ओढ़ाई लेबा भैया, एकदम नहीं? ना, कौनो दिक्कत ना होए। अच्छा, जैसे यही रहत हिन वैसे रख लेबा। एकदम कौनो दिक्कत ना हो, तू टेंशन जिन। हे बेटी, एक काम करत का भाभी? माई मारे गहना धरेन बाटिन। हाँ। चबिये जानत हो? हाँ, जानित है। उहे माई गहना ले ले। अच्छा। बेच के? बेच के नाई, हाँ। बतावत है ने। और इन्हें लिया चला जा बम्बई उम्बई भैया। हाँ, सही भौजी कहत हैं। अच्छा, असरहबा वहाँ के चिन्हत बाटे? अच्छा जुगाड़। चाहे कट वाला पैंट पहनबू, चाहे चंडा छोला घूमू, वहाँ कौनो दिक्कत ना रहे, चाहे जैसे ही रहबू। हे, लेकिन ना सिंदूर न बिंदी केहू ताके तुके ना। भौजी, लेकिन तहार इज्जतिया चली जाए, भाइयों की इज्जतिया चली जाए। अरे, इज्जतिया हम बनाई लेब ना, तू दिक्कत का के हऊ? तू इज्जत के टेंशन जिन ले, जहाँ मिरवा वहीं टेंशन ना आइबे, तू टेंशन जिन ले। सही कहत हैं, चला निकर चली, रोज रोज नौटंकी वाला काम तब का? ढेर के खर्चा बर्चा लागे और पता न कहाँ बियाह शादी करिहे, कैसे करिहे। अब पता लाग तोहर भाई कह दिन लड़के मोट पे फेल कर तब। हाँ भौजी, सही कहते, नहिकार दिन तो हमार तो जिंदगी बर्बाद हो जाए। अपने पसंद से करिहे। तोहर माई नंबर एक टेक वाली है, वो तो उनकर शान भले चली जाए, जान न जाए। जान भले चला जाए, उनकर शान न जाए तोहर माई के। जुगाड़ करा, निकल चली। जुगाड़ हम करब, खाली तू सब जाए। हे भौजी, तोरो गहनवा ले जाई का, कौनो का देसी परे कब? पागल हो का? का कहो? जैसे मम कहन, जैसे चक्कर आ जाए, चक्कर आ जाए। का बोलत हऊ फिर से? ना, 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 कंट्रोल, कंट्रोल, कुछ ना है। कुछ ना हो, कुछ ना भौजी, कोनो बात। कहन जैसे माई कितना गहना खुदा, हमरे गहना चक्कर परी हो, जाओ कमाए धमाए, तू घाव हमें लियाई दू, इतना सपोर्ट करत है। हाँ भौजी, सपोर्ट तो हर महीने एक साड़ी 1000 रुपये भेजे जाओ। ठीक, ठीक भौजी, ठीक। फोन पे पैसा। ठीक बा, ठीक बा। चला ठीक बा, गहना हला निकरा ला, जहाँ चाबी हो। चला ठीक बा, निकरा, जल्दी। अब अपन कपड़ा लत्ता भर ला, दू एक साड़ी हमार उठाई लू। जहाँ गाँव देश देखो मुँह तोप लू। सही कहे भैया ना। एकदम सही कहा तू भौजी। कई दिन, एक दिन मरा उराई जाबा, ऐसे आवत जात रहबा। दिक्कत हो जाए। और हम हुलतियाई जाबी हो। इहो भौजाई सपोर्ट करत रहे। सही कहा तू। भौजी तैयार हो गया। हाँ जा, चला। का तू इतना डेरात हऊ? देखत है मुँह सुखान चला जात बा। अरे एक गिलास पानी लियाई, पीबू? नाहीं भौजी, टेंशन मत बा, हमरे भाई भौजाई माई बाबू सबका इज्जत चली जाए, सब गाँव देश वाले ताना मारी। पागल हऊ का? इज्जत चली जाए, मार इज्जत ये माई बाबू के बाटे। इज्जत उज्जत टेंशन जिन ला, अपने तू जीवन साथी चुनबू कि इज्जत देखबू? इज्जत ओढ़ना दसौना खाना दे, पेटे के रोटी ना दे, साथ दइही तोहारे नहीं दइही, ना ही दूसर मिल जाए के। ठीक बा, ठीक बा। सही कहती है भौजी। चला निकल चली टाइम से। ठीक बा। 2-4 महीने, 6 महीने, 4, 2 साल, 6 साल मुँह निपोरे रही, हुक्का फुलाए रही, ना आई जाई, टेढ़ रही। हम तो बातचीत करत रहब ना, हाल चाल देत रहब। भौजी, माई की ओकरे बाद सब खुश हो जाए, माई के देखे रहू, लेकिन माई हमसे अरे माई के हम ऑटोमेटिक कंट्रोल कर लेब, तू टेंशन ठीक बा भौजी, फिर जाते। हाँ, 2-4 महीने मुँह फुलाई, ओकरे बाद सब सही हो जाए। माई के बड़े ध्यान दू। ठीक बा, तू डेरा जिन, माई ले तेल रगड़ संझा सबेरे की। आओ, चला निकल चली, केहू ना देखात बा। चला, जल्दी, चला, चला, चला।